और ठीक बा दीदी, हमरो चैनलवा सपोर्ट करवावा। अरे बहिनी, सपोर्ट कराइब काहे ना? कौने नाम से बा? लखपति ऑफिशियल से। लखपति ऑफिशियल के। अच्छा, हाँ। भैया, जैसे मान लियो, सब भैया बहिनी सुन लियो, इनके बेचारों के चैनल लखपति ऑफिशियल के नाम से बाय, इनहू का मदद करिए भैया। जैसे आप सब हमार साथ दीन, ऐसे इनहू के दइए। दोनों पैर से भैया विकलांग है, चल नाहीं पौती बेचारो, ये जान लिया कि बहुत दूर से हमरे पास में आए हैं। इनके भैया सब ये जान लिया कि मदद करत जाए भैया, जैसे हमार आप सब ये जान लिया सपोर्ट कीन, ऐसे इनहू के सपोर्ट करिए। पैर से चल नाहीं पौती, बेचारो बहुत परेशान हैं, बहुत परेशान आप लोग से भैया हम हाथ जोड़ से विनती करत है, हमरो लोग सपोर्ट करिए आप लोग। दोनों पैर से विकलांग है, चल नहीं सकी, तब दीदी से मिले खातिर आए हैं। अब पास में एक बच्चा बा, घर पे छोड़ के आए है भैया, का करी। बहुत उम्मीद, सब लोग बहुत कुछ कहत हन कि का बनैबी, का मिली, बाकी का करी, हम केहू के बात सुनबे ना करी। तो हम कहे दीदी के से गए, दीदी से मिल के याद हमरो बनावत रहे, पर हमार अथुए ना, चैनलवे नहीं सही रहा। हाँ, अब लखपति ऑफिशियल के नाम से बना। लखपति ऑफिशियल। हाँ भैया, लखपति ऑफिशियल के नाम से है इनके चैनल। आप सब ये जान लिया कि जैसे हमार सब सपोर्ट करते, ऐसे इनहू के सपोर्ट करिए। बहुत बेचारो बहुत परेशान ही भैया। हम तो मान लो हाथ पैर से चल भी पाई थी, कहीं भी जाए के वीडियो उडियो भी अकेल भी बनाए सकी थे, बेचारो तो कहीं जा भी नहीं सकती। जब तक ये जान लिया ऑटो ना बुक करइहैं, कुछ भी जैसे गाड़ी बा, तब तक ये कहीं ना जा सकती। हम तो मान लो भैया नहीं पैसा कौड़ी है, कुछ दूर पैदल भी जाए के बनाए सकी थे, बेचारो नहीं जा सकती। सब लोग से हाथ जोड़त है, इनका ये जान लिया भैया सब सपोर्ट करिहैं। सब बोल दियो, कह दियो भैया लोगन से। भैया लोग, आप लोग सपोर्ट करिए हमार वीडियो। हम बहुत मजबूर है, बहुत परेशान है भैया। आप लोग आगे बढ़ें, जैसे हमरे दीदी के सपोर्ट करें, वैसे हमारो सपोर्ट करें लखपति ऑफिशियल से।